दहिजरा पूत लइके रहे तू, ठीक है? का अम्मा? काकी, ऐसा और दहिजरा पूत के सफाई ना एका मार तो काकी, एका मार तो, ये तो हमरे होते हुए हाय करत है ये। अरे यार, तोरे समझत का है ना कौनो बात, हमरन का उल्टा सीधा कौनो थोड़ी। काकी, तू उल्टा काम करत। ले लो, एक लइके रहो, ठीक है? अरे हाँ बाबू, तू टेंशन ना लियो तनिक भर यार, बस जतना चाही आओ लइके जाओ। तब बिंदास। प्रधान आवत, रखो, बाद में बात। का हो बाबूलाल? नमस्ते प्रधान जी। नमस्कार। ई बताओ, हाँ। तू हियाँ आम रखावे आवत हो कि हियाँ चश्मा लगा के हीरो बनाए आवत हो? अरे वो गएन हा बाजार, हाँ, कछलारवा। तो? तो किरवा उरवा पड़ल रहे तो प्रधान लगाए रहे, तो हम देर होत रहा बगिया में, बस ऐसे लगा लगा। बस लहरवा कौन किरवा पड़त है, हमें चूतिया बनावत हो तू, तहार दिमाग खराब है हो। अरे नाही प्रधान। चुप, चुप। ई बताओ, 2 दिन से आम काहे नहीं घरे पहुँचावत हो? हाँ? अमवे नहीं बचत है प्रधान। अमवे नहीं बचत है? हाँ, मने मने अबहीं 15 ठीक ठाक नहीं रहत है। मने ठीक, अब देखो कुल परा है, सड़ा गला। या देखो एक ठो रखे ना कि प्रधानिन खाए ले हैं, तो यहो कोनो किरवा खाए गए। तहार दिमाग खराब है। मने प्रधानिन आम खइहैं? जौन बेहतरीन आम हुए अपने बगिया का सबसे नंबर 1 वाला। नंबर 1 वाला, ठीक है? हाँ। वका प्रधानिन खइहैं तोहरे। तो वो महन में कि अबहीं गिरत ना है प्रधान, कहो तो पेड़वा पे चढ़ के कुल हिलाए दे। नहीं, हिलाओ ना, जब पाक जाई डाढ़ी चुआ आम, हाँ। वह प्रधानिन कहिया दिहो। तब खाए भाई प्रधान। ई का है हो? कुछ ना है प्रधान, अब वो पाकी तब गिरी ना। हम ई कहत रहेन हाँ। कि जैसे जौन आम गिरत है, हाँ। ओका मार्केट में यहाँ बेचे के है। तो ये शायद ना अचार करती, अचार करती आदमी बहुत परेशान है। हाँ। और वो अचारे का आम बेच के जौन मुनाफा होगा हमरे जेब में जाए के चाहिए। अच्छा। हाँ, नहीं तनख्वाह मांगे पे बाबूलाल तो समझ लियो कि चप्पल से बात हुई। अरे प्रधान, 5000 रुपया सैलरी दिया था, पूरा बगिया रखाई था, हियाँ से हुआँ तक ओहे में हम उरीद के आओ यार, हरदम हड़कियाए रहा तो कहूँ जूता निकाला तो कहूँ चप्पल निकाला तो। मने ई बताओ, 5000 पर आ रहा था, 5 रुपया मौके फेरे लागो तो नहीं मिलत है। अब स्टेशन पर चला जाओ, 1 रुपया कमी हो ही जाए, ठीक, तो टिकट ना मिली, टिकट ना मिली भैया, 1 रुपया के महत्व होत है, तू तो 5000 के बात करत हो। हम ईमानदारी से काम करित है प्रधान, तो तू हमरे ऊपर शक करत हो। तोर मतलब है हम अमवा घरे अपने लिया चला जाइत है? भाई, हम पहुँचे नहीं तो फोन पे यहाँ कहूँ तू बतुआत रहे हो। अरे वो ससुरारी से फोन हाँ, तो ससुरारी से फोन आई जाए तो का टाइम टेबल निश्चित कर लो भैया। तो हम बैठे बैठे देखित तो है प्रधान। के तौर पे यहाँ फोन नहीं लग चाहिए, काम होए के चाहिए काम, बाकी हम नहीं जानते कुछ, जाइते घरे। और आम गिरी, काल का अपडेट हमें पूरा चाहिए। जवन आम गिरत है, हाँ। ओका बेच के पैसा हमरे घरे में। सब किरवा माटी जौन खाए रहा था, वह सब गिरत है प्रधान। ठीक है, शायद नहीं गिरत। गिरी तो ले आए, ले आए। अरे यार। ले आए प्रभु, ले आए, ले आए। हाँ बाबू, कुछ ना चिल्लात रहे, चिल्लाए दो, उनके चिल्लाए कुछ होत है। हाँ, 3 किलो आम लुकवाया। अब यार, त्योहार घाम हो जाता। ई साला आम में धोखाधड़ी करत है। कई दिन करबो बच्चा? इनके पहिले जब हम दूसरे मजदूर के यहाँ रखे रहेन, अंटोलिया के यहाँ, उ रोजे आम बीन बीन घरे पहुँचावत रहे, एक आते आमे नाई गिरत है। रुका रहो बच्चा, यही बात के हम पता लगाए कि आम गिरत है कि नाई गिरत है। परेशान ना हो, तुमका तो हम पकड़ब जरूर। कोई देखा तो ना है? कोई नाई देखा है, मने हम सबके देखाए का तुमका लागत है? गन्नम देना, अब करो ना हाथ वाथ फाट जाई। तब कौन आवा करी और कौन रास्ता ना है, वैसे ही सब चला करत है। अरे तब कौनो डर पड़ा है, खाली प्रधान ना देखे ना। बस बाकी हम कोई डराइत उराइत ना है। प्रधान देख लेत हैं तो बोलत हैं, तब है ना देखबे केहू रहा आए रहा। चिल्लात रहे ना? हाँ, सुनबे केहू रहा हो जिया। सुने रहे। बहुत हरामी है साला। ये बताओ, कहाँ धरे हो अमवा? अमवा हुआँ लुकवाया है। पाको है कि नहीं? वहीं पाको है, कच्चो है। 3-4 किलो आम है। अच्छा। अब तू परेशान ना हो, हम यही पे यहाँ चढ़ जाई थे, चढ़ो तो कहो तो तूर तूर के गिराई हो। तू 3-4 किलो में यहाँ तो हो ही जाए चाहत रहा भाई। जैसे अरे उतना ले जाए, बिहान फिर लिहे जाए, एक दिन खाई तो नहीं मिलत है। और देखे एक काम के हो, प्रधान तोहरे बूढ़ा लगे आके बैठत उठत है ना। प्रधानवा न ले जाओ दिए कि प्रधान जी आम खा लियो ना, अपने बूढ़ा के यहाँ देहो कि हाँ उन्हें दे दिए। अरे हमें कौन जरूरी, मने उन्हें हम ले जाब दिए, अब मने चला के जात है वैसे तो अब ले जाब प्रधान को। और प्रधान जी हम चीन्ह ही जाइए कि हम हाँ, तो बहुत हरामी आदमी है, एक एक पेड़वन जान लो निशान एक एक अमवा लगाया है, ऐसा हरामी आदमी है। हाँ, सही कहत हो, ना हम ना ले जाब। तब जात हो, जाबो? तब का करिए? हम तो कहते चलो वहाँ खटिया उटिया बिछावा है, वहीं बैठा उठा जाए। चलो तब। तब बजायो। ठीक है, चलो, कौनो दिक्कत नहीं है। अब खाली वही प्रधान डर लागत है, ऐसा है तो कौनो ओर से आई जाता। तीन चार राउंड लगावत है। हम बताई, प्रधान जाए वाले हैं लखनऊ। तो वहीं हम ले आई मच्छरदानी कुल्लम से पर्दा लगा लिया, तब वहीं ले आता जाई दोपहरिया। हाँ, हाँ, ठीक है, कौनो बात नहीं है। तो तब अब जाइए, अमवा ले ली। जाओ, वहाँ जहाँ रोज रखत रहे, वहीं तो रखे हो। वहीं है, वहीं है। चलो ठीक, हम ले ली थे, जाए थे ना, हमार बुढ़ियो जानत हो। जाओ, जाओ। चला करत ही गाँव भरे में। जाओ, जाओ। बहुत नीक मेहरारू मिल गई अम्मा। हमार मेहरुआ तो बहुत हरामी नी, ओकरे लगे जाए के मन नाहीं का। उठी गई अम्मा? तब बोली रही ना उठी। अरे नाही दादा, हम कहाँ कहे थे ना उठाओ। और कहाँ रहा थे ते दिना भर? दिना भर हम कहाँ रही थे? हाँ। घरा रही थे और कहाँ रही थे? घरा तो रहबे नहीं किहू। तो वह प्रधान के बगिया में तनी भर चली गए रहे। तहरो प्रधान के बगिया में है। आवे तो तोहरे मालिक के फोन बताई दे कि घरे नाहीं रहत ही एको। जाओ अम्मा, तुहू चुगली खाबो। तब का करी? कह देब कि इतना घुमावे को तो साथे लेके चला जाओ, वहीं राखो अपन। और तू बनाए खाए लेबो घरे अकेले। तब खाए लेब का करब? दिन भर तुम्हें टहरे के चाही खाली। अच्छा, जौन अमवा खात हू दूनो जून, दुई दू आम कहत हू लावो, अगर ना जाई ना तो चीखे के ना पावो। तो खरीद के नहीं लावत हूँ। खरीद के कहाँ लेके आइत है? प्रधान के बगिया में से लेके आइत है, जाने हो? बोला करत हू जौन हरदम तू। तो प्रधान बोलत नहीं है? प्रधान थोड़ी दियत है। के दियत है? बाबूलाल भैया हैं। हाँ। वह दे दियत हैं, बिन के धरे रहत हैं, हम जाइत ले आइत है। हाँ, दुलहिन बाबूलाल भैया रखावत है तो बहुत नीक मनई है। नीक मनई ना होतिन तो 3-4 किलो आम दे देतिन ऐसे। हाँ, उनके पप्पा रखावत रहे पहले, तब अमवा उन्हू दे देत रहे, घरहू दे जात रहे। अच्छा। हाँ, और देखे उन्हें बताए ना दिहो प्रधान कही है कि बाबूलाल अमवा दियत है, नहीं तो तहाँ उन्हें नौकरियों से निकाल दिया है। अरे हम ना बतावे जाब दादा। हाँ, चलो खाना वाना खाबू कि ना खाबू? चलो निकारो खाए ले दू काऊ से बरो खाए। चलो आओ। राजा। कहाँ गए हो? कहाँ रहे, हीरो बन के आया है? कहूँ ना, बगिया रखावत। बगिया रखावत रहे कि लौंडिया बीछत रहे हो? अरे यार, वहाँ बगीवा में यहाँ कौन लौंडिया बैठी? अच्छा, नीक लागित है? हाँ, नीक लागत है। पहली बार हमें कही हुआ कि नीक लागत है, नहीं तो कोढ़ीवा, हरमेवा, यह सब कहा। त चश्मो ही लगावा करी ना, रतियों में लगा के लेटा करी। हाँ, लगावा करो, इसके बाजी करे तो जाते हो। बा यार, बेइज्जत करत हो। अब बेइज्जत का करी? खाना खाया है ना, खाना निकाल दो, खाए ले जाए। अमवा लाए? अमवा, वो तो ना लान। हाँ, अब दूसरे के दिए हुआ तो दे देते दो चार आम कि ले जाओ। दूसरे के का दे देबे भाई, प्रधान का बगिया होए, बटोरे रहन, 3 किलो आम बटोरे रहन, हम कहन कि मेहरुआ खरती अपने लिहा जाबे। प्रधान से कहन कि हमार मेहरुआ बहुत आम खरती कहा थे। प्रधान कहा थे, हम तोका रुपया दी थे भाई, तोका आम के कौन जरूरत है? जब हमरे ना ले जाबे तब तू ले जा, कुल उठा लेके चला गई। अरे तो तू लुकवायो सकत रहे दुई चार आम, ना ज्यादा लेके हो तो लुकवाई देते हो, चला जाते तब तू लेके आते हो। अच्छा ना गुस्सा, हम ले आए तोका खरती खूब पाक पाक आम ले आए। अच्छा ठीक है, चलो हाथ गोड़ धो, खाना खाओ। तो हमें इतना मुहात ही? मोहाइत ना हम तो है, तहा तो हम खून पी लिया बे, ठीक है? काहे? इहे देख के तहार चलू है, इही से मर्द इहे सुलगत है तहरे ऊपर। तू शक करत हो हमरे ऊपर भाई? यही मेर का तो कब्बो नाहीं तोहका देखे ना, जौन मेरा अब ऐटन पैटन में चलत हो। अरे तो प्रधान कहिन कि बगिया रखावा तो ठीक ठाक रहा। अच्छा ठीक है, देख लेन बगिया में कहूँ ना। दूसर बात तब वही दिन बताए तुम्हें हम। तू बगिया में ना आए। बगिया में हुआं हरामी हरामी कुल आदमी रहत हैं, आवत जावा करत है ना। अब देखिए इतना सुंदर मेहरारू तब कुल हरामीपना करी। अच्छा ठीक है, तब इज्जत से रहा करो। हाँ ठीक है, ठीक, खाना निकालो, खाना निकालो, दे दिया। निकाले तो हाथ गोड़ धोए का आओ जल्दी। हाँ, हमहू के देर होत है। ठीक है। ये का क्या बतावत है भाई कि हुआं हम टॉप बन के जाइत है, लौंडियाबाजी करीत। बड़ी शातिर मेहरारू है। काकी। का प्रधान भैया, का हाल चाल? बढ़िया है, और बताओ? ठीक है, अब ना आया आवत हो तना टहरे। असल में यहाँ टाइमिया ना मिल पावत है, कहूँ ब्लॉक पे यहाँ चला गए, कहूँ पर पंचायत देखे चला गए। हाँ, तो मौके पे यहाँ आज खाली रहन तो हम कही जाई काकी के हाल सनेस ले। असल में यहाँ का है कि उनसे चिरकुअली से ना तो सनेसवा दियो रहा कि प्रधान जी का भेज दियो हमरे घरे। तब मिले रहा, बताई, तो हम कहें चला जाई भाई, होइ सकत है कौनो काम हुए। तब भैया, अमवा ना कि हो के लिहा चली। अमवा असल में यह काकी ई है ना, बाबूलाल कहियाँ अब से रखावे कहि दिहन है। हाँ, हाँ। अब उनसे कही थे कि भैया आम मिला, हाँ। तो मैं कहते अमवे नाहीं गिरत है। हमरे घरे पहुँचाए देत रहे, जौन गिरत रहा, तो ऐसे सबके खिया दे ले देत रहे, लेकिन अब इतना बड़ा बगिया है तो अमवा नहीं रह गा भैया। है अमवा, कहते गिरते ना है, मेर बतिया ई है। लागत है कि हमरे पतोहिया के दे देत है, यही से कहत है कि नहीं है। कुछ कहा थी काकी का? कुछ ना है भैया, ना गिरत होई अमवा का। हाँ, हाँ, नहीं तब के हर चक्कर दे दियत रहे, अब की नाहीं पायन आम। पतोहिया तोरे नाहीं देखात ही? घर में ओल्ली है भैया। अब तो मोहारे चले आए ने काकी, तो कहे के मतलब जाओ कहि दो तनी भर शरबत घोर डारे नेबुआ के, और बढ़िया पी ली। असल में यहाँ का है ना, पेटवा थोड़ा गुदगुदात है। गर्मी से भैया, गर्मियाँ कितना हुआ तो तनी शरबत घोरवाई देती हूँ तो। ठीक है, जब तक जुड़ाओ। हाँ, तब तक लेट बैठ जाई। ठीक। गर्मियाँ बहुत तेज होए लाग, लाइट कटत है, शिकायत करे के परी अब हुआँ जेई साहब से कि लाइट जौन है गर्मी भर ना काटो। हाँ बाबू, वो अम्मा हमरे कहत रही ना कि 5 किलो आम दे देते हो, लगा लो कौनो जुगाड़ ना। हाँ, ज्यादा जरूरी है। हाँ, ना है पाई, करवाई दियो। कहाँ भौजी, हमरी बगिया में? सुनो, ऐसे कहाँ जात? ऐसे जात रहन भैया, तनिक भर वहीं जुड़ाए। का हुआ, हम एसी लगवाएन बगीचा में यहाँ? अरे हवा चलत है, जानत हो आज नाहीं तो हवा तोहरे घरहू चलत है, ठीक है, बिजली बत्ती लाग है, अब पंखा किनारे बैठा हुआ है। लइटिया ना है, तुम ठेका लिया, लइटिया ना है। और काहे चिल्लात प्रधान भैया ना? हमरे बगिया में अलाउ ना है भाई, बगिया में ना अलाउ है, जाओ अपने घरे लेटो बैठो। आई चले जाए, चली आई। अपने मन कही तू। अदा कितना बोला करो। अरे बाप रे बाप, अब कुछ शक होइगा, कुछ शक होइगा। हम्मे लागत है बाबूलाल ई नहीं कहिया आम दियत है। रहो बच्चा, पकड़ मा तू अइबो जरूर। अब ताड़ब तुहका हम। का के? का हो दुल्हन? का हाल चाल? हाल चाल ठीक है। खाए हो खाना ना? खाना वाना खाएन, जुड़ाइत है, बैठी है। टहरे आई रहा। का करे काकी, घरा जियरा वरा उब गया रहा, त हम कहन चली तहरे ही लगा मिल भटा आए। तब बहिनी चली आई तो बढ़िया किहू। अकेले घरा जाना तो रात रात जियरा वरा कचाई जात है। तब जियरा तो कचाई जात है कहो। और तोहरे मालिक? मालिक कहाँ रहत है, बगिया प्रधान के रखावत है। तब? अरे तो घरा तो अउते होइहैं, बगिया रखावत है तो। ना आवत है घरे वरे। तब? ऐसन ना करे के चाही बहिनी, लइको बच्चन पर ध्यान दे के चाहत है, खाली बगिया ना रखावे के चाही। अब का करी, ना आवत है तब का करी, दिन में तो अउते ना है तो रात कहाँ से अइहैं? रतिया को ना आवत है? रतिया को ना आवत है, बड़े घर में अकेले रह जाओ। हाँ। और डर इतना लागत है कि का तभी रतिया में का करत है बगिया में है? का जाने का करत है, एक महीना भर से लइ लिहनी बगिया प्रधान का, उहे रखावत है। दिन रतिया रखावत है? हाँ, दिन रतिया रखावत है। तो तू बोल नहीं पावत हो? बोली तहन कतना बोले जाई। हमार तो मुँह पिराए लागत है ना, बोलत बोलत कहे हाँ जाइत है बगिया रखाई थन, या वा कहे कि दूसरा उसरा लड़की वड़की वहाँ ना आए रहत, उनका लौंडिया बाजी करत है, का तो हाँ कोई नहीं। अरे बहिनी, तो उन्हें अपने ही में ना बिलगाए के चाही। उनके ही में का बिलगाई? यही बिलगात है, जब भूख लागी अइहैं, बस खाए के बाद चला जाई। दुल्हन तब अमवा तो लौटते ही होइहैं घरा खाए का। अब का बताई, दहिजरी पूते कहियाँ। एक दिन आम लइके आवा रहा, लेकिन वहाँ कोनो जानवर जुठारे रहा, ठीक है? आम नाहीं लइके आवत है। अतना बड़ा बगिया है, अमवा नाहीं लावत है। का समझ गिरत है ना कि प्रधान बोलत है। हाँ। बगिया रखावत है, तबो प्रधान बोलत है। अब वो हमें पढ़ावत है, तो पढ़ावत। गलत करत है दुल्हन, ऐसन उन्हें ना करे के चाही। का करे, जियरा बहुत गया कचा। बगिया में चली जावा करो, कबो टहरे आवा करो। बगिया में चली जावा करे, मना कइ देनी कि बगिया में तो ना आए, लोग खा लोग रहत है। एके मतलब तुम्हें पढ़ावत है। अब पढ़ाइबे करिहैं का करी? अमवा बीनत होइहैं, चाहे केहू का बटोर के दइ दियत होइहैं, वह घरे लावा नहीं चाहत है। यह बतिये। तो तुहैं आए के भकुआ बनाई दियत है घर आए। अरे अब का करी, ठीक है काकी, तब जाइत है और का। ठीक है दुलहिन, जाओ नहीं जुड़ाई लिया, अति दूर से आई हो। नाहीं, चली घरहूँ देखी काम हुआ। ठीक है, जाओ। तू आमे टेंशन काहे लेत? तू तो मना कइ दिहे रहो, तब टेंशन ना होई। प्रधान हरामी है, ठीक है, हरदम अपने ऊपर निगाह डाले रहत है, ऐसे कि हाँ बाबू ललवा का करत है, कहाँ जात है, तो यही पे भाई दिक्कत हो जात। कम से कम 8 किलो आम तूरन। कहाँ रखे हो? बीने नाई है। हाँ। सब तूरन है, अचार डाले के रहा ना। हाँ, वही तो। हाँ, तो हम कहेन कि भाई तूर दी बाबू के, हमरे दिक्कत ना हो। हाँ, और तू बाकी परेशान ना हो, 8 किलो आम हम लइ जाब, तोहे नैहरे पहुँचाए है। हमरे अम्मो कहत रही हुआँ। हमें देखबे होइहैं ना? हाँ। हाँ, तो हम भाई लइ जाब पहुँचाए आई। हमार बहिनिया हियाँ जानत ही ना। ठीक है, ठीक, कौनो दिक्कत ना है, यही बहाने भाई तोरे बहिनियों से मिल जाई। ठीक है, और का? हाँ। अरे बाप रे बाप, वाह रे बाबूलाल, अब समझ में आवा तू कवन करम करत हो। रुक जाओ बेटा, तू हमसे होशियारी करत हो। पता चल गए, पता चल गए कि आम कहाँ जात रहा। काकी, का है भैया? अपने पतोहियो के हाल चाल लेती कि नाहीं? काहे नहीं लिए था, का भा? हई कहाँ? हई कहाँ ऊ? घर में होई भैया। घर में होई? हाँ। ऐसे घरा में यहाँ रहे। ठीक है, खोज खबर ना लियो। का भवा? हमरे बगीवा में यहाँ कहीं बाबू ललवा बगीवा रखावत है, तो ओकरे हाथ में हाथ रख के बतवात ही कुछ। ठीक है? हे प्रधान भैया, सही सही बोलो, ठीक है? हम सही में सही बतिया बोली थे, हमें पता रहा कि अब तू चिल्लाबो जरूर। हमरे पतोहिया लक्षण लगावत हो? तोरे पतोहिया लक्षण नाहीं लगाए थे, तार पतोहिया है ही वही लायक। एक वही काम करो। हमें विश्वास नाहीं है। तुका नाहीं विश्वास है ना? तो अबहिन तू चली जाओ। हमरे बगिया में यहाँ तत्काले जाओ भाई। यही लगवे हम हाँ, तो सुन लियो बतिया। हाँ। अब पीछे के रास्ते जायो, ताकि देख ना पावे। ठीक है। ठीक? बतिया गलत रही तब बताई। अरे गलत कैसे रही भाई, जब बतिया सही है तब तक बाबूलाल के घरे बताई दी। हे भौजाई, हे भौजाई, हियाँ आओ। नमस्ते प्रधान जी। नमस्ते जाए भाड़ मा। ये बताओ, बाबूलाल के तू खोज खबर लिए थी कि नाय? काहे नाय लेत है भैया? लिए थी? मने में तहार कहा मानत है कि नाय, का बताओ हमें? हमार कहा नाय मानत है। तहार कहा नाय मानत है? नाय मानत। तब भाई दिन देखे मिलत है भाई। का होई गए? उन्ने हम बगिया रखावे के अपने खिया रखे हन। अब वो हमरो नाव डुबाई दे हैं कि प्रधान के बगिया में यहाँ जौन बाबूलाल है मजदूरी, वो एकदम छिनरे हैं। मंथरा काकी के पतोहे के हाथे में हाथ रख के बतुआत हैं दोनों जने, कुछ ना कुछ चक्कर है दोनों जन के। अरे का प्रधान भैया, उल्टा पुल्टा बतावत हो। उल्टा पुल्टा बताई थे। यह हम कही थे कि हमरे बतिया पे यहाँ क्यों भरोसे नहीं करत है। असल में यहाँ अगर तुमका उल्टा पुल्टा लागत है, तो यही लागे तत्काल चली जाओ हमरे बगिया में यहाँ, और पीछे के रास्ता जायो, और देख लो दोनों जने वैसे दक्षिण मुँह के यहाँ बतुआत हैं कि नहीं बतुआत हैं। वही बगिया में है? बगिया में है भाई, तत्काल है, तब्बे तो हम भाग के आए हैं। अच्छा ठीक है, हम जाई थे देखे। जाओ, देर करबो तो ना पकड़ पइबो। उनका अब हम करनी बनाए देत हैं। तत्काल ही जाओ। कितना जुआना है तोहरे। लेकिन बड़ा आनंद आवत है सर। हाँ। यहाँ देखा, यहाँ गुड़ खिलावत हो तू, यहाँ का तरह बगिया रखाई था ना हम। दुल्हन, ई कौन करम करत हो तू? का होई गवा? यह ना करे पावत रहे हो घर, यही से ना रुकत रहे हो तू। अरे भाई, मुड़वा में यहाँ हमरे कुछ हल गए रहा तो है हेरुआवत रहे। अतने काबिल रहे तो तू हमसे देखाई लेते हो। अरे तो लायकदार रहते तो। का करत हो? यही लगवा हम फोन लगाए दी थे। गलत ना समझो काकी, गलत। फिर गया है, फिर गया है, गलत ना समझो काकी, गलत ना समझो। देखा तू बात ना समझत ही तुरंत। बगिया बगिया है करे आवत रही तू। बात का समझी तो देखाता है कौन करम करत हो सब है। काकी ऐसन कौनो बात ना है, ठीक है? गजरी पुत यही लायक खाओ, यही लेके रखो, हम अपने लड़के दूसर शादी कर दिया। हमरे लगे अबे इतना सुंदर मेहरारू हमारी भाई, आते देखो। तो सुंदर है, तो का करे? उन्हें लेके का फिदा हो? बताओ, का उन्हें लेके अरे, उहाँ वैसे जात रही तो हम कहन मुड़ों कुछ ऊपर गवा है, भौजाई ते भर देख लियो। दहेज पुत लेके रहो तू, ठीक है? का अम्मा? काकी, ऐसा और दहेज पुत तो सफाई ना एका मार तो काकी, एका मार तो, ये बताओ, हमरे होते हुए हाय करत है ये? अरे यार, तोरे समझत का है ना कौनो बात, हमरन का उल्टा सीधा कौनो थोड़ी। का समझ, का समझ? काकी, तू उल्टा काम करत। ले ले, लेके रहो, ठीक है? अपने हमरे लड़का तू जिंदगी बर्बाद कर दे, हम दूसर बियाह कर नहीं अम्मा, ऐसा कौन बात है कि हम इनके पे रहब? हमार शादी बियाह भवा कि नाही? तू आम का शादी बियाह भा, तब्बे तो हमार मूड़ काट लिहू नहीं। मर्दे मुँह तू नाही देखियो अपने। कहाँ लइके हम भाग गए दादा? अबहीं का करत रही आँखी के सामने? कुछ नहीं, चलो अम्मा अब घरे। जाती ना अम्मा, मना कर, जाओ, एक लगे रहो, यही साथे। अरे भाई, तोरे सब नाय समझती, तोरे सब उल्टा शब्द निकारत हो, कहे मतलब। इहे कहे धई के एका खूनो, इहे कहे धई के खूनो एका। हम नाई ना घर इहे करत है। अच्छा, तू घरे जा, हम बगिया रखाई से, जाओ। नाय, बगिया ना रखा, इही लागे तू चलो घरे। चलो तू घरे। चलो, इही लागे चलो। जाए से घरे अब। जाओ, जाओ। चल दहिजरी पुने के तू घरे चल। चल, हरामी नहीं के।